अरे बड़की जीजी, अब पंडित वंडित तो यहाँ देखाते ना है बहिनी, के पौआ पुजाए? अब बहिनी हम तो थक गए एकदम, जान ला कि बहुत परेशान होइ गए हम खड़े खड़े कब से। हाँ रे दखिनाही, देखात तो केउ नाई ना, रुक मैं बलावत हूँ, रुक। अरे दुल्हा दुल्हन तो बहिनी बैठा है, पंडितवे का नाई पता, दहिजरा के पूत पता नाई कहाँ चला गए। अरे पंडित भैया, कहाँ हया हो? जल्दी से आवा, हमरे सब गरुआत ही है अब। कब्बे से आए खड़ी है और कहिया पाँव पुजाई होए। अरे पंडित भैया, जल्दी से आवा, ये देखा हम पितरी कलसा लइके आ है पाँव पूजे ताई। हमार देवरनिया एक ठी ललकवा जौन बाटे उ लाए बा भगोना, जौन बड़का डगा होत है, जौन में खनवा बनत है ढेर ढेर मनई मन के। और देखा हमार एकई देवरनिया लाए बाटे, और भैया ओकरे खेत में साइत बहुत कद्दू भय रहा, बहुत कद्दू। तो एक झउआ कद्दू लाए बा, और एक ठी कराही लाए बा पाँव पुजाई करे के ताई। और ये देखा हम ये दुई ठो बढ़िया बढ़िया पीतल के भैया कलसा ला है, बहुत एकदम लदार लदार बाटे जाना, बहुत मजबूत बा और बहुत निक बा। और भैया ये देखा दुई बोरिया मूंगफली ला है। वो का है ना कि अब की हमरे खेतवा में बहुत मूंगफलिया भय रही, बहुत। तो हम कहेन लावा दुई बोरा दुल्हा दुल्हनियो के दे देई, ये ठंडी में हियाँ भूज भूज खइहें, गर्मी पकड़े। कहो बड़की जीजी, भला जौन बाटे मूंगफलिया दिहे कौन फायदा, दुकान ना से का उठाए लाऊ? अब बहिनी बेच ले हो तू, कुछ पैसा रुपया मिल जाते, का करबू मूंगफलिया दे के? अरे रे दखिनैया, हम सोचेन कि यही बहाना कुछ दान पुण्य होइ जाए और दुल्हा दुल्हन दे दे बहिनी, और जान ला वही बहाना दान होइ जाए, पुण्य मिले हमका, तो दुई बोरा उन्हीं खर्च निकल जाए जानू। और ये बहिनी और कुछ ज्यादा ना ले पाएन है, ये बहिनी कलसा लेन है, लेकिन जान ला बहुत ठोस कलसा बा, बहुत। और जान ला कि कम से कम 50 दुकानी हम बहिनी दौरी होबे ये कलसा लेत आई, तब जाई के हमरे मन के बहिनी कलसा मिला जैसे हम चाहत रहे। और पेनिया के बहिनी बहुत गंभीर बाई, एकदम लदार बा लदार। अब बड़की जिज्जी, हमहू भी नहिए से बहिनी कुछ न खाए हई न पिए हई, तो नहानो धोए ना हई, तो हम कहेन कि अब जाई पौआ पहिले पुजैया कइ आई, तब जौन बाटे आई के आपन नहाब धोब बहिनी, खाब पियब। अब बहिनी हियाँ तो लागत बा भोर होइ जाए भोर, आ इतना लेट लपेट शादी बियाह हम करे चाही मनई का? अरे दखिनैया, ते ना जनते रे। अरे आजकल के जौन बिटहुनिये हैं बिटहुनिये, अरे वन्ने बहिनी भुअर कइ दिया थी भुअर। जानू पता ना कितना सजाई तुलाई माती रहत बहिनी। ऐसे लागत है कि दुल्हनिया के बदलिया उन्हीं से दुल्हन बने वाली हैं, उ सजाई सब सजत जई हैं। जा हमार बड़की जिज्जी, तू गजब बतकही करत। अब बहिनी तोरे सबन का हियाँ के बलाइस, हियाँ काव करती हऊ? अब बहिनी पाँव पूजई करे आ है, और काव करते? देखत ना हऊ, इतना गंभीर गंभीर बर्तन ले सब मूड़े कब से खरी गड़ुआती है। पाँव पूजे आ है दुल्हा दुल्हन के, और का करे आ है? अब बहिनी इनके सबका के कहिस कि स्टेज पे पाँव पूजी जात है भल भाई। अब बकलोल मेहरारू हमरे देसवा में परी है, का करबे करी? अरे भौजी लोग, हियाँ पाँव ना पूजी जात है। ई तोसे के कहिस कि हियाँ पाँव पूज जात है? अरे बहिनी, हियाँ खाली आशीर्वाद दई जात है, जयमाल स्टेज हुए जयमाल, और दूल्हा दुल्हन हियाँ जयमाल होत है दूल्हा दुल्हन के। हियाँ सब मनई आए, नात रिश्तेदार सब आए के आशीर्वाद देत है उनका। फोटो सोटो खींच जात है, वीडियो सीडियो बनत है बहिनी। ई का कहत हऊ बहिनी तू? आय? अरे बहिनी, हम हियाँ लइके ना आउब, तो चार मनई इस गाँव समाज तहर ना देखे, ना जाने, तो का कहे, थुक के ओरवाई ना दे हमरे लोग का, कि तोहरे सोन के भौजइवा काव ले ले आए रही हैं। ए बहिनी, जिज्जी सही कहत हैं, पंडित का बलाए दा, हमरे सोन जल्दी जल्दी पाँव पूज लेई। अबहीं हमरे सोन के बहिनी मुँह में अन्न पानी नाई गे बा जानू, और जौन बहिनी 100-50 जुड़े आटे, तो यहीं दई के पाँव साँव पूज ले बस। अरे भौजी, जितना मनवे बैठा है ना, देख ला, सब मनवे, मनसेधुए, मेहरारुए, सब खिखी खिखी हंसत हैं तोहरे सबका देखि देख। कहत हैं, "ई कवन मेहरारू पगलेट हैं, कुल आए के हियाँ बर्तनवा भड़वा लइके स्टेजवा पे चढ़ी हैं।" अरे भौजी, हमार बहुत बेइज्जती होत बा तोहरे सबका देखि देखि। सब कहत हैं कि गजब गंवार इनके भौजइवे हैं। हमार बेइज्जती ना करावा जी भौजी। चला सब बाटे नीचे बैठत जा तोहरे सबही। अबहीं तो बियाहवा बकिया बा, जब बियाहवा होए तब पाँव पुजैया होए। अबहीं तो हियाँ उहे होत बाटे जयमलवे। कवन भतार काटी पूत काटी हमका कहिस गंवार? आय? अरे हम पहली बार स्टेज पे आ हई बहिनी, हम कहियो बियाहे गौने में केहू के नाय गे हई, और हमरे घरे में बियाह गौने नाय होते। आय? बहिनी केतना बियाह हमरे गांव देश में परत है, केतना हमरे मोहल्ला टोला में परत है, केतना हमरे रिश्तेदारी में परत है। लेकिन हम नाय जाए कौनी में बियाह गौन होत है, और खुदे हमार बियाह गौन भय बा, का हम भाग बिरड़ के आ हई कि हमका नाय कुछ मालूम बा? अरे बहिनी, अब कैसे समझाई अपने भौजी लोगन का? अरे बहिनी, तू नाई जानतू, कुल भतार काटी हमरे लोगन का देख देख जरत भुनती हैं कि कैसे इतनी सुंदर सुंदर इनके भौजइवे आ हैं कुल लई दई के गरु गमीरे से, तब तब भतार काटी जर भुन जाती हैं। अरे भौजी, अब तू मनबू ना, अब रुक जा, भैया के बुलावे परे, भैया के बुलाई देई, तब तुमका बताइए, समझाई देइए भौजी। ए बनवारी भैया, तंची स्टेजवा प आवा तो। का भैंसिया, भैंसियन की नियत तोहर बुद्धियो होई गे बाटे, आय? हम तो जानत रहे कुछ दिमाग बा तोहरे पास, लेकिन आज मालूम चला कि उहो कुल बेच के गट्टा खाई रहे हो, जौन कुछ रहा दिमाग सिमाग। के कहिस रे तोसे कि कुल बर्तन भाड़ा लेके आई जाए स्टेज पे? तोसे कहे रहे कि जब बियाह होए तब पाँव पूजे ताई ला हई, तो तू पहिले लेके पहुंच गयो स्टेज पे है। आए हम काम बूत कइके अपन वही उठुआ में जनवासे में कहेन 2 मिनट आराम कइले। तुरंते सनेस गा कि तहर मेहरारू स्टेज पर बर्तन भाड़ा लेके खड़ी बा, भगते भागते आए। काहे मोटकी, काहे हमार नकिया जरियाई लेत है एकदम से? तू तो चुप्पे रहा, समझा? कौनो कौनो मेर एक हम लइके आए हैं इतना गंभीर गंभीर बर्तन मूड़ पर लाद के, और दुनिया का मनसेधू है वो गाड़ी घोड़ा से पहुंचाई देत हैं, अब अपना चुप मार के खाई के दुई तसला तो को सोत हैं दुदुआए दुदुआए, और हम फाय फाय कह के सुबह से भूखी प्यासी, एक बूंद पानी मुंह में नाई गवा हमरे। सबके किया दोनों प्राणी मिलके पाँव पूजत हैं, हमरे किया खाए खाए दुदुआत हैं। हम सोचन कि लावा जल्दी से पौआ पूज लेई और जाई तंची पानी धाना हमहू कई लेई, कुछ खाए पी लेई। सुने न, बहुत बढ़िया बढ़िया चाट, फुल्की, समोसा और मटर पनीर, मटर पुलाव कुल बना बाटे, चली हमहू खाए पी लेई। हट जाओ, बताई देती, हमरे आँखी खजूरे से दिखाए न पड़ा, समझा? तुमका देख के हमारा रोवा सुलुग जात है, रोवा एक परई खून हमारा घट जात तुमका देख देख। भूखी पियासी भिन्नहिए से हम मर जात है, ओका समझे वाला केउ नाई ना। अरे मोटकी, अबहीं 3-4 घंटा लागे पाँव पूजई में, भिनौखा होइ जात पाँव पूजत पूजत मनई का, समझू? 3-4 बजे कहूँ जाए के पाँव पूजई तय हो चालू होए। और जाओ, जाओ, ई बर्तनवा धइ आओ तय, बर्तन धइ के ओकरे बाद तब आओ, और हियाँ आशीर्वाद आशीर्वाद दे ले, तब पाँव आओ जब पूजे तब पानी दाना किहे तय। हाँ दहिजर के पूत, तू तो चाहता है कि हम ट्याँ होई जाई और तू छुट्टा साँड़े अपने मन के जौन मन कहे तवन करा। एक लपटियाना है सब जने। बहिनी भैया, अब्बे हम ना लेके आए होइत, त ये कहते कि हमरे बहिनिया के नौता परा, तब मोटका कुछ ना लेके आई। अब अपने बहिन बहनोई खिया परत है, अपने सकतों परत है नात रिश्तेदारे में, तब झउआ के सामान लेके जात ही, जाना, तो हमका जिए ना देते। और लेके आए तब ई मेरा बहिन भाई मिलके करकच करे हैं हमरे जीव का। अरे भौजी, हम तुहका कुछ कहत नाय है बउरही, जानथू, वह देखा दुल्हवो तुहका तिरछे ताकत बाटे। अबहीं स्टेजवा पे जाए का धयावा, और आए के दोनों जने चल के आशीर्वाद दे दा, मामी मामा आशीर्वाद देते, और फोटो सोटो खिंचाए ला, जानू। और ना देखा वह दुल्हवा ताकत बा, कहे कौनी मेर मामी है कि बर्तन भाड़ा ले यहीं लड़ाई करती खड़ी होई के, ऐसे तहर बेइज्जती हो जाए भौजी। कौन दहिजरा के पूत भतार काटी हमार बेइज्जती करे? के कमाई इतना दूध पियाई दिए हैं? अरे गांव समाज का चार मनई देखावे खातिर तो हम स्टेजवा पे लेके आए हैं बर्तनवा। आ चार मनई बहिनी देख ले हैं, उन्हों सोच से तो यहाँ भौजैया देखा गरु गंभीर से आए बाटे। अरे तो मोटकी ई कवन गरु गंभीर से आउब हुए? और देखा थई ई दखिनाही कद्दू लादे बा, एक झउआ कराही लादे बा, ई कुल का हुए रे? के एका कुल का लेके पौ पूजई करत है? तो दखिनैया कौन बेजहा बाटे, ओकरा खेत में कद्दू फरा रहा, तो उ कही चला कद्दुओ दान कई देई, वही बहाना कुछ दान पुण्य होई जाए दुल्हा दुल्हन का दई के। और करहिया लाए बा, वही दुल्हा दुल्हन छौंक छौंक आपन खइहे कद्दू के सब्जी, कद्दू के पकौड़ा। अब मोटका भैंसिया, ई मूंगफलिया का करे दुई बोरा उठाए लाऊ है? ए, कौन जरूरत रहा रे? अब्बे ना लाई होई तो कहते अपने भूज भूज खाए पे लपटियाई है, हमरे बहिन खिया नाई भेजी, यही के मारे हम दुई बोरिया लेके आए, हम कहेन यही बहाना दुल्हा दुल्हन के दान दई देबा मूंगफली के। देखत है भैया बहिनी, कस बकलोल मेहरारू हमार बा। आओ कौ लेके चली आहे कुल मिला स्टेज पहिया। अब्बे ना कुछ लाए होइत तो तू कहतू भौजवा हाथ झुलाओ के दांत चियारे चली आए, कुछ लेके ना आए। जानो, यही के मारा बहिनी, तार कुछ इज्जती बेइज्जती ना होए, यही के मारा हम कुल लेके आ है सब जनी मिली के। ना होए ना पूरे गांव समाज में। अच्छा बस करा मोटका, अब चला, चला बर्तन धई दिया, ले चली के नीचे, और तू का चला कुछ खवाए पियाए लाई, तहार दिमाग ठंडा हो जाए थोड़ के, तब तू आओ आशीर्वाद दियो। पाँव वाव कुल पूज उठा, पाँव पूजक जरूरत नाई ना। ऐसे कैसे पाँव पूज उठा? आ? अबहिन बहिन भाई कहत रहे कि भाई पाँव नाई पूजा बाटे, तो अबहिन ई कुल होत बाटे, तो अबहिन कैसे पाँव पूज उठा? अबहिन पंडित अउबे नाई के, सेनुर दान वान कुछ भवे नाई के, कौनी मेर पाँव पूज उठा? ठीक बा, जब तू कहत है, चली कुछ खाए पी आई तो ठीक बा, बर्तन यही स्टेज पे धई देत है, चार मनई देखा करे। चला, चल ललकी दखिनाही कुछ खाए पिया जाए, बाद में पाँव साव पूजा जाए। हाँ तो भूख लागो बहिनी, चला आवा, चला। ले जा बहिनी, एका मोटकी कुछ खवाए पियाए लाओ, तब एकर दिमाग चले। जब तक ना कुछ खाए पिए के पाए ना, तब तक ई पगलान रहे, पगलान। भैया बहिनी, हमार वीडियो कैसन लाग आप लोगन का कमेंट बॉक्स में जरूर बताइए। और एक लाइक और एक सब्सक्राइब, जे वीडियो पे सब नया होया, एक सब्सक्राइब कर दे जाया।